अरे सावन के झूलन मा हमका बलाइन, अउ हम ससुरारी फिर वापस आयन। अउ सरहज अउ सारी सब हमका गोहराइन, अउ हम ससुरारी फिर वापस जायम। का बताई, एक बप्पा हमार हैं, जब देखो जब वो हम ही कहिया, "जा घसिया काट लाओ, जा घसिया काट लाओ।" अतना गर्मी होत है कि अब का बताई, जाए कहूँ नहीं मन करत है। अब कोई छोट भाई है तो ये ओका कब्बो नहीं कहिए कि जा तहूँ घसिया काट लाओ। ई लागत है जिंदगी भर हमें घसिया काटे के पड़ी। जेका देखो जे कहूँ वहाँ जात है, कहूँ वहाँ जात है, और एक हमार बप्पा है कि हम ही क्या कहिए, "तई जा घसिया काट लाओ।" ई हमें लागत है बप्पा हमार हमें ससुररिया जाए वाए नाई दिहैं। अरे मुखिया जी, राम राम। राम राम, राम राम। कहाँ जात हो? टोक दिहिस सार, अब पूरा हमार जतरा खराब कर दिहिस। अब हद्दा री दादा, अब तो गड़बड़ाई जाई मामला। मुखिया जी, इतना भड़कत काहे हो? हमें लागत है तू ससुररिये जात हो। हाँ सरऊ, ससुररिये जाइत है, कब्बो तोहरो बदा है। अबहीं नवा नवा बियाह भवा है, तब्बो ससुरारी नहीं जाए पावत हो। काटो घास और चरावो भैंस। बप्पा तोहार ये तुमसे घास कटवइहें, भैंस चरवइहें, घास बलवइहें, और तोहरे नसीब में कुछ है नहीं। मारे और रास्ता काट दिया, कहूँ कुछ हम्मे गड़बड़ भय तो सरऊ तोहार हम जनवा ले लेबे। मुखियवा तो बतिया सही कहत है। हमार सार आए रहे हैं, वही सरऊ अपने दीदी को बैठा के लेके चला गए। वही हम्मे यहाँ नहीं कहिन कि जीजा तुहूँ चला आयो। अब चाहे जौन हो जाए, ससुररिया अपने हम जाए के रहबे, चाहे कोई बुलावे और चाहे ना बुलावे। छगन। हाँ गुरु। अरे कई मनई निकरे बे? अरे अब का बताई गुरु, अब्बे एक मिला गवा है, ओकर लेके 15 तो पुरियाइन गए। 15 मिला होई गए? और का? अब यह देख लियो, 15 मिला चला गए, एक्को मिला पूछी नहीं। हमरे बैठा हो सत्यार यहाँ। अरे यह होत है रड़ुआ की, यह जिंदगी होत है, देख लो। हाँ। अब यही लोग गया है, बढ़िया बढ़िया पकवान खइहें, पूड़ी खइहें, सोहारी खइहें, गुलगुला खइहें, हलवा खइहें और बे यार, सबसे बड़ी बात तो रसगुल्लो खइहें उन्हरे। अरे का नाव ले लिहो यार, 4 किलो पानी तो हमरे मुँह में आए गए, का करी? लील ले गुरु, लील ले, लील ले, फटाक से लील लेते। हाँ, टाइम ना लगा, चुए ना दे एक्को दाना। अरे हे सुनो सुनो, हऊ देखो, वो आवत है सुबसवा। हाँ, आवत है तो हंसिया लिहा है वो। अरे यार, वही के नवा नवा बियाह भवा है, पटाओ लाई चलो कौनो मेर से, वही के साथे खावा अरे तो वो घास काटे गवा है मर्दे, तू कहा था ससुरारी जाए, तब वो कहाँ जाई? अरे वो का लौटा आवत है, बिलगात ना है तो। अरे ओका पकड़ो, बहलाए फुसलाए के लाई चलो, अभी नवा नवा बियाह भा है, और बढ़िया बढ़िया मिली हमें ही लागत है ना गुरु कि वके ससुररिया वाले ऐसी ही नहीं जनाया है वके त्योहार में। अरे यार, तो वैसे लइके चलो वका। वका एक काम करो ना, वका चढ़ाओ, हाँ। बताओ, अगर ना बुलाए हो तब वो लइके चलो जबरदस्ती वका। आवे देव। हाँ, आवे देव। अब दुनिया के कोनो ताकत नहीं हमें रोक सकत है। अब हम ससुररिया अपने जाए के रहब तो जाए के रहब। पकड़ है सुभाष भैया, है। का हुआ? रुको, कहाँ गुस्सान जात हो मर्दे? ससुरारे जात रहे हैं यार, और कहाँ जाबे? अरे यार गुरु, तब तो काम बनाई दी यार। जमाई दी भाई, जमाई दी। अरे यार, तो हमरन के कुछ ख्याल कई लेते, ससुरारे जात रहे हो तो। तोहन का ख्याल कई ली यार? अरे यार, अब तू शादीशुदा होइ गयो, हमरे वैसे लड़ुए रह गए यार। तो तोहरे कई लियो। अरे अब हमरन के होता ही ना है, तब का करी, लई चलो यार, हमरन का यार, हमरे लाओ यार। बस यहीं बैठा हैं, 20 मिला जाए चुके हैं, हमरे ललचाए ललचाए रही था यार, यहीं बैठा। तो तोहरे यही कुल देखत हो, के आवत जात है, के जात है? नहीं यार, तहार नवा नवा शादी भवा है, तू ससुरारे जाबो तो कुछ बढ़िया खाए पिए मिले यार। सुनो, सुनो। हाँ, नवा बताओ। नवा बियाह भवा है, ससुरारी जाबो, वहाँ सारी सरहज मजाक करिहें तो अकेले नहीं संभार पइबो तब। हाँ। हम संभार लिए अरे भाई। नहीं यार, तब हमरे का करब बैठ के यहीं? अरे वह बियाह में बैठकिया में देखे रहे हो, अब जाब होइ गए रहे, हमरे ना होई तो उल्ट जाते, वो आया हो, संभार लिए भाई। अच्छा, तो तोहरे चलबो? और का यार, हाँ, कब से अगोरी तक कौनो लइके चले हमरे इनका यार। तब ठीक है, चलो, और का भैया? वही, चलो तू। जाओ तू साइकिलिया लइके आओ, हमरे ही बैठा, नहीं बैठा के लई चलो हमरे इनके। अच्छा, कपड़ा अपड़ा तनिक बदल आयो मर्दे। हाँ, हाँ, जाई, जाओ, आओ जल्दी। हाँ, आई थे, जाई। अरे गुरु, हाँ। बन गए का? होई गए। अरे आओ बैठ यार, अब तो खाए के मिली बढ़िया बढ़िया पूरी। अरे रसगुल्ला पक्का। हाँ। हाँ, बैठ, बैठ। मजा आ जाई तब तो। चलो गुरु, चलो, चलो, जल्दी चलो, देर हुआ था। आई गए, आई गए यार, लेकिन यार तू बड़ा देर लगाई दिहो यार। अरे तो अब नहाए वात रहन, कपड़ा वपड़ा पहरे में बाझ गए रहन। अरे कपड़ा पहरे हो यार तू। कहीं नहीं खाई। बे यार, मंगतवन के दिन पहिनी आया हो। नीक पहिरी हो तो यार, हमरे के देखो। एक नाते तो हन का हमरे ना जात रहे। अच्छा, ठीक है, कौनो बात यही तो कह, ससुररिया में ना कहो, यही मेरे का। ससुररिया में तो कहा 20,000 के पहिरी नहीं भैया। हाँ, लंबा लंबा छोड़ दी हो। तब 20,000 नहीं यार, 50,000 के बतइबो तब भाई तो यार गुरु यार, साइकिलिया यक्का ही तीन जने हो तब। तब अगिने पहा बैठे हो डंडवा पे यहाँ वाले। हाँ। अब अगिने पहा बैठे हो। हाँ यार गुरु, बात तो सही है यार। तू एक काम करो, पीछे बैठो और हम आगे बैठी थे। और ये चलावे। हाँ? हाँ, बैठो, बैठो। चलाई लेबो? चलाई लूँ तो गिरा परा जाई। अरे नहीं यार। ये भाई, बड़ा, देखो, हाथ गोड़ पूरे यार। बैठो, बैठो, बैठो। हाँ? अरे बाप, बड़ा गड़बड़ होई गुरु। अरे यार गुरु, हाँ गुरु। साली वाली तो होबे करिहैं यार इनके ससुररिया में यहाँ। अरे यार गुरु, तू कैसन बात करत हो यार? सदिया में गए रहो तो कितना साली रही, ना देखे रहा तू का? हाँ यार, बहुत ढेर कुलिहे रही, लेकिन पता ना रिश्तेदार ना रही हुए कुल। अरे नहीं गुरु, लेकिन एक बात है यार। हाँ बताओ। यार बहुत तेज गड़त है यार डंडवा हमरे यार। अरे यार, आराम से बैठा रह। अरे रमन भैया, बहुत देर से बैठा हो, गुटखा उटखा मंगाओ। बाबा, तनी कास के दियो तो। अरे रमना। हाँ। वो देख, के आवत है? अरे तू ना जान पाए, वो आए हुए तो तोरे मतलब मर्दा बे। अच्छा। हाँ, चल मजा लिया जाए। चल, चल, चल। अरे यार सुभाष। हाँ गुरु। अरे चलत चलत गोड़ पिराए लाग यार तोहार। बस, बस, पहुँचे ही वाले हैं। का हाल है? ठीक है, ठीक है। अरे एनरे कहाँ रहत है यार? एनरे, इनरे दोनों सरवा हुए। सरवा हुए? हाँ। अरे यार गुरु, तू कह रहे हो यक्कई सार है, तो दुई है यार। तभी हमरे सरवा के दूसरा मिला हुआ है। अरे अच्छा। पहुना, अभी दुइये दिन भा है आए, पीछे पीछे चला आए हो तू। का करी भैया, का बात है? मेहरुआ चली आई, घरा मना नाहीं लागत रहा हमार। अरे यार गुरु, अपन बेइज्जती करवावत हो यार, तू। यार, तू कह रहे कि बेइज्जती ना हो चाहे तो अपने मुँह से करवाए लेत हो यार। का बे गुरु, का कही है? बगैर बुलाए चला यार। अरे कहो नेवता रहा यार। ऐसा ना तो पहुना कि बलइबे ना कहीं ना तहर। नाही बुढ़ऊ, हमारे अरे नाही, बताए रहे। बाकायदा आ रहा अरे है यार, तोहरे ढेर फैलत हो, अभी उनके सरवा गा है, उन्हें आइस हमें बताए का है सरवा हमारे। इनके दुल्हन का गए रहा, हमें बताइस जीजा आयो। अरे कपड़वा देखो भैया, इनके कपड़वा। कपड़वा? अरे कपड़वा का देखो तो पता कपड़वा 50,000 का हुए गुरु के, तोहरे का पता का हुए भाई? नहीं देखो। अरे लुलु मॉल से कसा के लाया है यार, तोहरे नहीं जानत हो। जैसे भगचुअनर लागत है। हाँ, अरे और भगचुअनर में इनका कहत है हो। ये सरवा तो बहुत मजा लेते हैं। ऐसा है, ये गाँव को ठेलुआ मजा लिया। हाँ यार। हाँ। अच्छा, चलो, हम चलो यार, चलो, चलो। चलो, अरे, अरे, के का बुलाए लाए पहुना? ई के हुए दोनों जने? ये नहु तो इनके जीजा हुए हैं। हाँ यार। अरे, हमारे दोनों जने दोस्त हुए हैं। अच्छा, दोस्त। जीजा तो इनके भाई। अरे यार, ये ठेलुआ गाँव खुआ, इनके चक्कर में ना रहो, यहाँ पेटे में यहाँ बिलार लोटत है, चलो हाली यार। अरे, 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 हटाओ। अरे, हटाओ यार, तो हटाओ, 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 हटाओ। चलो गुरु, चलो, चलो। चलो गुरु, चलिए हमारे। मारिन कचुआई दीन ये दुई लड़की। गुरु, हाँ। पहुँच गवा था। पहुँच गए हो? हाँ। अरे? अरे यार गुरु, हाँ। तो छोड़ो, ये कौन है सुअर गेट पर रहा है? ससुर की गाय लागी। कौन हो रे? हम कहा दामाद। ये तो चौंक गया यार गुरु। बैठो रहो, बैठो, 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 बैठो। अरे भाई, ऐसा ही चौंक जाई हैं। बैठो गुरु, बैठो। का हो चाचा, तो बहुत तेज चौंक गए। काका नमस्ते। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अरे, तो का करे फाट परे हो, बिना बलाए तू चला आए? चलो ठीक है, आ गया हो तो पनिया मंगवा दे। परवीन, अरे पनिया लाओ। ए गुरु। अब मजा आई गुरु। अरे नमवा सुन साली जी के, परवीन। अरे एकदम। दादा। देखो दामाद जी, पानी की तो व्यवस्था होई गवा है, अब खाना की व्यवस्था नाय होई पाई, ठीक है? अरे यार गुरु, महा दलिद्दर आदमी है, काहे न रे? हमें तो ऐसे ही लागत है। मने बताओ, बुढ़वा कहत है खाना की व्यवस्था नहीं हो पाई यार। और वो पुटुर पुटुर वैसे देखो, वो करत है, हाथ जोड़त है। अरे हमार ससुरारी होत तो अब तक हम चढ़ बैठे हुए, गुस्सा के भाग गए हुए। हाँ यार, बताओ, मने ऐसा कोई करत है, मने दामाद आवा है। अब बताओ। खाना पीने की व्यवस्था नहीं कर पावत है। अरे चलो ठीक है गुरु, कुछ व्यवस्था हुए चाहे ना हुए, साली जी आवत ही पनिया लेके, वो ठीक है। नमवा सुने के बाद परवीन। आय, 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 आय। अरे चल टेंशन ना ले, आवे दे। हाँ। बैठ, बैठ आराम से। अरे यार गुरु, पनिया कब आई यार? अरे पनिया आवत हुई, ताने रहो, सिनवा उनवा इंप्रेशन खराब ना पड़े। अरे यार, नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। ले, ले पानी पियो। अरे यार, ये तो कुल गड़बड़ाए गए, हमरे सोचा रहा साली हुई साल। अरे के हो भैया? ये छोटके सार हुए हैं। का नाम है इनका? का नाम है? परवीन। अरे, अरे बाप रे बाप, गुरु यही कत्ती मनसुब्बान रहे। अरे गुरु, अब का करी? ए, और ना है भाई। लड़का हुए गुरु। अरे, अरे दामाद जी, अरे तू कौने चूतिया और लफंडू आदमी के यहाँ बलाए लाए हो अपने घरे? अरे ससुर जी, हम थोड़ो ना जानते हैं कि इनके निकहवा साली होई भैया। अरे यार, अरे गुरु, देखत हो? आई गए ना खाना पूरा घर के निकहिया नहीं है, घरे पे यहाँ देखत हो, अरे पता नहीं पनिया मिलत है कि ना, अब वही देखो, पियही ना, दिही नहीं कुल। इनके निकहवा वही पिया साली होई भैया। ए गुरु। तुमको नहीं पता है? नहीं पता रहा हमें। ए, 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 उठो तो। उठो, यहाँ आओ तो। अरे, पनिया तो पानी छोड़, पानी छोड़। उठो तो। अरे यार गुरु, एका तू लेके जाओ तो पानी, पानी वापस ले जाओ। का होइ जाई यार? अरे यार गुरु, मामला गड़बड़ लागत है हम्मे। चलो तो यार, तू तो। वाले पनिया वापिस होइ गया यार, का कहि दियो? चलो तो। यार चलो तो। अरे का बे चाचा? चाचा नहीं। अरे चाचा। अरे, अरे चाचा। अरे तो, ए भैया, ए अरे बाप रे। अरे बचाओ यार। अरे बाप रे, भागो, भागो, भागो। अरे भागो। अरे भाग। अरे, अरे, तो मतलब तो छोड़ दिया, भाई, सब जब भाग ना जाए। यार, भाग। चला जा, नहीं तो एक एक जन के खाल खींच ली भाई। अरे भाग यार गुरु, नहीं तो अरे यार गुरु, रुको, साइकिलिया हमारी ही रह गई। अरे यार गुरु, यार तू जाओ, साइकिल वाइकिल लाओ, गोड़ हाथ तुरावा, हम लोग ना जाबे। हाँ, तब हमहू नहीं जाबे, चलो। तब यार, नहीं तो अरे बताओ मने, एक तो बिना बताए त्योहारे के चला आवत है और दूसरे लफंडुआ ले आवत है। और लफंडुआ है कैसन, देखो मने पूरे घर में निगाह है उनके, साली कैसन ही, बताओ मने।